पुरुष के हमेशा प्रसन्न रहै के आठ कारण है भैया। पहिला कारण, कौनो भी पुरुष से बात करत समय 30 सेकंड से ज्यादा बात न करी। दोसर कारण, 5 दिन के यात्रा पर दुइन पैंट काफी है पहिरे के लिए। तीसर बात, आमंत्रण ना रही तब्बो दोस्ती पक्की। चौथा बात, पूरा जीवन यके हेयर स्टाइल में बिताई देई, जैसे हमार है। पाँचवीं बात, कौनो भी तरह के शॉपिंग के लिए सिर्फ 20 मिनट काफी है, एसे ज्यादा समय न लागी। छठवीं बात, दूसरे के कपड़ा से कौनो जलन न रही, चाहे जस पहिरे रहे। सतवीं बात, कौनो नखरा नहीं, सीधा साधा लाइफ स्टाइल। आज पहिना कपड़ा कहो काल्हू के पार्टी में चल जाए। आठवीं और अंतिम बात कि स्वभाव बिल्कुल आलू जैसा, चाहे जौने सब्जी में यहाँ मिलाए दियो, एडजस्ट कइ लेई तुरंत।